चूतिया समझत रहिन से, बहकाई बहकाई खिचड़ी मंगवावत है। ये कौने फेर परी यही है? कहो, हम खिचड़ी लइ गए जौने लालच में। अरे। का भैया? अरे भैया, कहाँ इतना हान ढान भागा जात बाटा, बतावा? भाई, हम फुआ के खिचड़ी लइ गए रहे हैं। हाँ, का भा? फुआ हमें लालच दे के खिचड़ी मंगवाइन है। हाँ। तो सब मंगवावत राजू खिचड़ी, का भा? अरे, ई कौनो बात थोड़ो है राजू, ई कौनो बात थोड़ो है। कहे रहे कि बचवा आओ, हाँ। आओ, खिचड़ी लेके तोका भी देखुआर बोलवाए यही है। ओ, तहार बियाह करवासी। अरे, इतनी ठंडी में, इतना कोहिरा में कांपत उकात हम कैसे लेके पहुँचे अब उनके किया? हम कहे फुआ देखुआ रहे, देखात नाहीं है ना हमार। हाँ। कहिन बचवा, हमरे बतिये के बुरे जिन माना, हम खिचड़िए के लालच में तोका बहकाए हैं। तब उहइ जौन बा, हमरे गुस्सा लाग, हमरे गुस्सा लाग, हम का काम के बोरिये छोड़े नाहीं। हाँ। हम वापस चले आए लेके। बहुत निक की है। आज बात कब हम ले जाब? हाँ।